अरे या पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया। का हो, का चिल्लात हो अम्मा? अरे तनिक हियाँ आओ, है सुन पतोहिया। का कहा चाहत हो? का सुनी, सुनाओ। अरे पतोहिया, हऊ का बोले, सोठियहवा गोझियवा खाए के मन कहत है, जौन क भेलियहवा बोले। तनिक बनाए देते पतोहिया, खाए लीत। गरी वरी नाक बनाए दे पतोहिया। हम सोठियहवा भेलियहवा गोझिया ओझिया नाई जानित बनाओ, हमरे लोग के जमाना में उहे खोवहवा गोझिया बनत है, मैदा हवा, उहे जानित है। अरे पतोहिया, भेली फोरी डारू और सोंठ पीसी के सिल पर, पाउडरवा वही भेलिया में सौन दे और गरी काटी डार पतोहिया और पिसान सान ले, जैसे पिसना सानत है रोटिया कत्ती, वतने नरम उहै मेर वैसे। ओकरे बाद ऐसे गोल गोल बेली के वही मा उहे भेलिया और सोंठिया गरिया जौन मेरई रहबे, मसले रहबे, उहे भरी भरी और ऐसे गोंठ दे हथवा से पतोहिया और करुक तेल में लाल लाल छान दे पतोहिया, खाई ली। गजब चक्कर है, हम तो कब्बो नहीं भेलिहवा सोठियहवा गोझिया ओझिया खाए नहीं कुल। तो जब खाए ना है अम्मा, तो हमरे बनावे ढंग नहीं है। हम छोटइये से एको काम वैसे नैहरे नाई करे रहन, महतारी हमार करत रही, जवान जुहानी रही, ओकरे बाद बियाह गौन कइके पठाई दिही। अब जब जाइत है तो हमरे भौजाई लोग ही, हम कबो काम वाम करले ना है बिल्कुल, हम का जानी। अरे तो पतोहिया, हम सासू होई बताइत है, तो जैसे बताई वैसे कइ डारो बचवा, खवाई देउ ई। मरी वरी जाब तो पछताबू कि अम्मा कहे रही नाई खवाए रहन। बहुत चीज हमरे नैहरे के महतारी नीक लागत है, कई दिन उनके लगे रही थे कि उन्हें बना खवा पाई। ई तो कौनो बात नाई भरे पतोहिया, बियाह थोई का आयो, सास को जौन मन कहे का बना के नाई खवाइबो। हम अम्मा बाऊ नाई बनावे नाई पाइबे। हाँ, जानियो, हम नाई बनाए पाइब। तब का, जब लड़किनिया देखे गए रहन, तब तहार माई, तहार भौजी सभे मिलके कहीं सर्वगुण संपन्न ही, बड़ी गुनी ही। काव गुण तू लइके आयो? चट्टा बान्हे मूड़ेम। यही अटीदारे पटीदारे में सबका पतो है, यही जौन सास कहत ही मुँह से डड़ियान तौन बना के हाजिर। अम्मा हो तो हम पहिले कह दी थे, पाँचों अंगुरिया बरोबर नाई होत। तो नाई बरोबर होत तो हम तहार मुँह निहारी, ऐसा है, बैठा तुहाँ। तुहाँ वाल पतोह पकड़ के ऐसा कनवा खींच लिया है। अरे दादा ई, अरे बाप रे बाप, कनवा पकड़ के खींचत ही होती, खाना बना नाई खाए, कनवा पकड़ के खींची है, अरे बाप रे, दादा ई पिरात है, छोड़ो। जाइत अपने दुल्हा से कह देबे कि तार अम्मा हमार कान पकड़ पकड़ खींची, हमा मारी, हमरा अब नाई है। देखो कस कला पसारी, तनी भर छुई दिहन। अब जात ही हमरे बेटवा से कहा है। जाई देखे हमरे मैडम खाना पानी बनाए कि नाई बनाए, अबहिन तक भूख बड़े जोर लाग है। जैसन सोचल रहले वैसन धनिया मोर बाय सांवर बन गो। हे, हे, हे। ये बाप, आन्ही तूफान से फाट परी। का हो? ई तो हम तोहरा ही लगे आवत रहन कि चली देखी कुछ बनाए बनाए हो तो खाई। खाई खाई करत हो तू, तोहर महतारी हमा मारी है, कान पकड़ के नोच ली है हमार। काहे हो? अरे, एक हाथे तो ताली नाई बाजत, गलतिया तोहरो रहा होई। अम्मा हमार तोहर कान पकड़ के कैसे तुहा मारी? लाओ देखी तो कनवा। का कनवा देखबो, छोड़ायन है, कान पकड़ के दरमिया से के वहीं चाइच मारी है मुँह का, मुँह का। हम रहबो अब नाई यहाँ, लइ चलो हमरे नैहरे छोड़ो। बाप रे बाप, अम्मा हमरे मेहरारू के ऊपर हाथ उठावत ही। इतनी दूबर पातर कमजोर हमार मेहरारू, यहो नाई सोचत ही अम्मा कि और दुबराई जाई। चलो, जानो कि नाई, चलो खुद तो तू चलो। अरे अब अम्मा तुहे मारत ही तो हम यहाँ रहबे। चलो, हमहू चलब तो, लेकिन कहाँ चलबू? तू बौरा उरा बाटो, सुनते हो ना, जैसे जान पर बहिर, अभी नहीं कहना है तभी ना कि नैहरे जाब। नैहरे हम जात है, चलो खुद तो चलो। चलबो ना, तो हमरे नैहरवा से ज्यादा आराम रही जाने हो। यहाँ तो कामो धाम करत हो, वहाँ बैठ के खाबो, बैठ के, बैठ के, काहे दमाद हो ना। हमरे भाई भाई भौजाई उजाई सबके बड़ा दिमाग है, नाते बाते बहुत कदर कराना। अब हो ना कहा दमाद हो भला भाई, आज तहार कदरवा करे रहिए, कल का वनहु दमाद आई, तो वैसे वहू कदर करिए, जनिए तो कि दमाद कदर कैसन होत है। चलो तब, हमहू यहाँ कचाए गए रहत रहत, चलो। तब और का, हमरे यहाँ चलबो तो कोनो जिम्मेदारी से तुहा मतलब ना रही, यहाँ पूरा जिम्मेदारिया ओढ़े बैठा हो। अरे तो वह तो कही था, चलो चली था, धई लो कपड़ा सपड़ा निकर दियो। जब अम्मा हाथ उठावती तोहरे ऊपर तब अब चले हम गुन है। ऐसे बैठी रहो 10 मिनट, आए जा दो हमरे अम्मा से भेटाए लो, बता के चला जाए। चुप्पे से भागे, तब अब दिन भर हेरिहैं पूरे गाँव हम तुहें। ऐसे बैठा तो हम अपने अम्मा को करवाओ, बस अब बस छूट जाए। हमरे यहाँ जाए वाला एक्का बस चलत है, बाकी लोरो बोलेरो चलत है, वही गर्मी में अब ठूस देबो बोलेरो में हम। अरे यार तू रुको, जैसे कुल रुकी वैसे 5 मिनट और रुको, अब अम्मा कौनो ओर से रेंगत उते होइहैं। ये हलियाओ, देखियो महतारी करिया जा हुआ है। देखो आई गई, जैसे जाना पड़ गया हमरे अम्मा। ई कहाँ हमार रनिया? पतोहिया, कहाँ जात है? अम्मा हो, ढेर रनिया रनिया ना करो, कान पकड़ के नोची ऊपर से रनिया। हम जात है अपने नैहरे। यहाँ मार जाई थे, मार सही था। अरे पतोहिया, हंसी हंसी में धीरे से छुए रहन है बाबू, समझा ले पतोहिया। कह दे ऐसा ना जा रिसिया, कहा ना अच्छा लागत, खुशी मना के जाए, खुद एक रोज जा टहरी आवे, एक के बजाय दो रोज रह ले। नाही अम्मा, मारत हू तू, अब तोहरे लगे नाई रही है ये। जात ही अपने नैहरे, हमहू के ले जात ही, अब तू आराम से रहो। अच्छा बाबू, पतोहिया से पूछे नाई होबे कि काहे अम्मा छुई दिही तुहें, कि पूछे रहे रे बाबू? पहले कारण जान ले बचवा। अम्मा कुछ नाई जाने खाए। अरे बच्चा, होशियार मरद पहले अपने मेहरारू से पूछा था, आखिर बात का रहा। वो नाई पूछे, ना हमरे ऊपर विश्वास है, जाना था कि तू हमा मारी, हम मार गन। चलो हो, यही कथी तू हमर ओके रहो कि अम्मा से मिल लो तब जाओ। चलो अब मिल लिया गए। हम ये सोचत रहन अम्मा देख ले अपने अखियस कि हमरे लोग जाइत है, नहीं पूरे गाँव में बेइज्जत करत हेरी हेरी हम तुहाँ। चलो उतर गन तख्ता पर से। अरे हे हमार पतोहिया, ना जा, ना जा, ई कह दे तो हम तोर गोड़वा धइली। नाहीं, हमार गोड़ वोड़ ना धरो, हम पटान ना है कि हमार गोड़ धरो। अम्मा रहा छोड़ो, हम्मा जाए दो, जानियो कि नाहीं? तू सास होइके का हमार गोड़ धरबू? तू छोड़ो रहिया, हम्मा जाए दो। हे बाबू, हमार पुतवा तू ही मान जाओ, हे बच्चा। अम्मा भाग हट, राह छोड़। छोड़ो रहिया, तो पकड़ी से धकिया दिया बब्बा। चलो, चलो, निकर चलो, ना फिन से उठ परिहैं। आओ, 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 हाली। चलो, चलो, पीछे में है, चलो। अरे दादा, खड़े पतोहिया झोंक दिस अम्मा। रोकत रहन, नाहीं रुकी, का करी? नैहरे गुमान। हमरे बेटवा का अपने ससुरारी गुमान। आहो, ई 15 मिनट आए होई गए, जैसे जनात कि तोहरे भौजी ओजी अपने नैहरे चली गई। का तुहा सुन के कि तू आवत हू? अबहीं केउ ना पानी दीस ना धानी। अरे, एक भौजाई होती तो केन दौरी अइबो करती, होइ सकत है पटीदारी में 1000 जनी ही, अइबे न करा लइके। अरे तनी सबर राखो कि हब से आए पर जैसे आहो सब जनी। सही बात है भौजैया, जैसे जान पर गमरूरी करत ही जान जानी। ए भौजी, भौजी लोग हो, अरे नौवा ले लगो हरा परी का? अरे 15 मिनट होई गए, ना तो बात हुआ यहाँ, हम्मा ना पूछो, कम से कम एन्हे तो पनिया दई दियो। यह लियो, देखियो कहाँ केउ जनी नाई देखात रही, कहाँ हमार तीनों भौजी फाट परी। तने कहत रहस नाई बस। लाओ भौजी लोग, लाओ पनिया। अरे तनी नात बात क्या है, तनी चटकी देखाओ, फारवर्डई देखाओ। घंटा भर से पनिया नाई लावत रही, केउ जनी लाओ, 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 तो तीन के तीनों जनी आयु। अरे वो बच्ची का बोले, बर्तना वर्तना कुल जुठहा रहा, तो हम बैठ के माजे लागेन। हाँ, तो के रक्षाबंधनवा मा तू आई नहीं पाए रहू और नंदी लोग आए रही, तो मर मीठा बहुत लाए रही, तो लड़कवे फ्रिजिया में से निकारी निकार लक्के डारत रहे। तो थोरे का वही महिया से चोरवा टाणे वाणे धई दिहे रहन। तो वह बहिनी भुलाए गन कि मिठवा कहाँ चोरवाए रहन, तो होश करत करत होश भए टाणवा पहिया, तब चढ़ के उतारेन हन। हम खड़ी भए रहन तो हमरे कान्हे पर लाद धइ के चढ़ के तब उतारी हैं। कोहो, तोहरे नैहरे इतने आइडिया से मिठाई धई जात है? अरे तो जब 40 परिवार हैं और घर मा वही हिसाब से लड़कियों हैं, अब लड़कियों कुल ढोए ढोए फ्रिजिया में से खाए डारत रहे, सुनत ना है भौजी लोग कहत ही, तो अपन थोरे टाणी चोरवाए दही कि ना तहा बताहा घर है, कब क्या आए पर है। बड़े वथुआ से घर चलाए जात है, समझो? हमरे भौजी लोग के आइडिया है घर कैसे चलाए जात है। खाली तोहरे ना आइडिया है, अपन घर ना संभाल पावत हो। कुछ कहो है का? ना, कुछ नहीं कहना। लियो बहिनी, पियो पनिया। हाँ, लियो भैया, लियो गिलासवा। और नंदोई जी कहा हाल चाल? हे, बड़की भौजी हमार हाल चाल पूछत ही, देखो ई ना कहो रिसिया का ही, और इहो ना कहो कि सास से झगड़ा के का ही। अरे अच्छा ठीक किहू सिखाए दो, नहीं तो मुँह से निकरिन जात। हाँ तो जाने रहो, इनके लोग जान ना पावे। ऊ का बोले भौजी, हाल चाल कुल नीक है, रक्षाबंधन मा आए नाई पाए रहन और कुल बहिनिये तो अइले रही, बड़की माई, मझिलकी माई का, छोटकी माई का, सबका बिटिया वे, हम भी भर तो ना आ पाए रहन, तो हम कहे से चलो बदिये मा। ओ देखो, ये यहाँ ही कोटा पूरा करे रे ललकी, जब रखौनी वराएगा तो अब ये बान्हिया। हाँ दादा, यह ठूसियारी हुए, त्योहार के दिने ना देखा, त्योहार के बाद आवे बान्हे। चलो कहा जाए, कोनो डर नहीं है। कहो ननदियो, ई रखौनी वराए जा तब कहूँ रखौनी बान्हे जात है दादा, त्योहार वही दिन, वही दिन मुहूर्त रहत है, वही दिन बान्हे जात है। हाँ ननदियो, तू तो वह वाली हाल कह दियो, साँप मारो लठियो ना फाटे। आई गए हो बहिनी रहो, लेकिन अब रखौनी उखौनी ना बान्हे, मुहूर्त उहूर्त वराई गए, वही दिन रहा। ई थोड़ो होत है कि रखौनी त्योहार आज है, तब आओ बिहान बान्हे, परौ बान्हे, नरौ बान्हे। तब और का, जेका अपन नतैती बतैती जगह का मुँह माया रहत है, ते वही दिन कोनो हिसाब बनावत है। कोटा पूरा करत है। अरे भौजी लोग डेराव ना, सोचत होबू कि भैया के बान्ह देब त नेक देख परी ना। हमें चवन्नी नहीं चाही, लेकिन भैया के बान्हब। अरे बहिनी, चवन्नी का कहूँ हाथी घोड़ा दे दिहे तुहें, राखी बनौनी कि घरा दुआरवा लिख दिहे, लेकिन बहिनी मुहूर्त वराई गए है, जब रहा तब रहा, अब ना बान्हे। हाँ, और सासु लोग के बिटिया अइले रही, बान्हे वान्हे रही, तो ओकर कौन गुन्ना, केवरी सही थोड़ा ना परत है। और कवर हम तो दीत ना है हमरे लोग। ठीक है भौजी, हम जल्दी आवे नहीं पाए तो आहे भैया, तो अभी हम रहब 4-6 महीना एनहू रही हैं। बोल लियो, अपना रहिया तो नीक हो, नंदोई रहिया। ये तो दादा यही ठान के जमाई राजा बनी जाई, ऐसो कहूँ होत है। उ, का बोले, ससुरारी वसुरारी खाली 2 से 3, 3 से 4, और नहीं तो अपन कुछ नहीं तो दिने भर मा लौटी जाए के चाही। उ कुल कुछ ना, जहाँ मेहरारू रही तहाँ रही, 6 महीना रही। अरे है जीजी, बवाल ना बढ़ाओ। नैहर करे यहाँ ही, कहूँ ऐसन तो है ना कि एको बीघा लिखाई ली है जो रही ही। हिस्सा हैसियत तो मंगिहे नहीं, तो कई लेवे दे 6 महीना नैहर का करे का। ए, सुनो, बीचे में कुल ना कहो हम अपने घरे जाब। 6 महीना बाद के जाने तहार अम्मा चिंता मारे पुटकी जा। पुटुक जइहें तो चल के रहा जाई। अरे अच्छा ठीक है। हे भौजी लोग ठाढ़े ना रहो भाई, बिना खाए घर से चली रहन, चलो हर सौकेरा इंतजाम करो। छोड़ या है बहिनी, दाल वाल नाई दिहे है। हाँ, ये तरकरियो छौंका है। अरे हमरे भौजी लोग एकदम फॉरवर्ड ही की। जाना था, अब 6 महीना रह के देख लो, टाइम टाइम से खाना पानी हमरे भौजी लोग दी हैं। वैसा ना है हम अपने भौजाइन पर इतना गुमान करी था ससुरिया मा। भौजाइये हमार वैसा है कि हम गुमान करी। सही बहिनी, हमरे लोग पर गुमान कराइयो। तब और का, ऐसन गुमान करी था कि बड़े बड़े मुँह लटक जात है कि हाँ, इनका भौजैया कितनी नीकन है मिली ही। या ललकी, चल रे, आपन नंदियो पीठ पीछे हमन का बड़ाई करेली सबसे रे। या जीजी, त चला निंग निंग बना बना खवावा जा। चल दखिनहिया, चलो जीजी, जतने सेवा करी तेका वतने बखनिया। हाँ, तब और का। अरे नंदी वंदी के दुश्मन नाई होती, देख, मुँह चाहे जौन कहाड़वा बड़ाई करेली नहीं। तब और का। अच्छा चलो जीजी, चलो जल्दी जल्दी बना बना लिया जाए। चल ललकी चल। हाँ, हाँ, चली थे जीजी। हम तो खूब सेवा करब कि जने सबले ढेर हमार बड़ाई हुआ। सही में तोहरे भौजाई लोग तो हम बहुत मानेली हो। तब और कैसे देखो आँखी, एक ठो तोहरे अम्मा रही, कान पकड़ के नोचत रही हमार। अच्छा लाओ दियो मिठाइया पनिया पी। चलो मिठाई खा लो, पानी पियो, अपना कोठरी में लेटो। अब्बा भौजाई लोग खाना परसिहैं तो खायो। हलो लियो मिठइया, गिलसवा हम्मे दियो। छोट छोट कौर उठा के खायो, जानेउ, ई नाई कि एतना बढ़िया खाना पाए गो तो बस हबर हबर उठा के खाए लागो। हाँ, हाँ, जानित है हमहूँ। ए भौजी लोग, ई एक कम खनवा दोनों जने के दे दिहे हियो, एक्के थरिया में खाई। हमहीं कहे ननदिया कि एक थरिया में दोनों परानी परोस दियो, एक्के थरिया में खइहैं तो प्यार बढ़त है। हाँ ननदिया, सही कहत ही दखिनहिया। देखियो, तोहरे भौजी लोग का कुल का ख्याल है। अरे चुप रहो, धीरे बोलो, प्यार ना है तो काहे यहाँ तक चला आयो हमरे कहे? भौजी लोग कुछ और ज्यादा प्यार बढ़वावा चाहत ही। इतना कम है, हम कति महतारी छोड़ दिहो। आई लिया जा नंदोई पनिया, बिसहलरी क हुआ। अच्छा, अच्छा। और जौन हम लिहे है गिलसवा महिया, ई आरओ का पानी हुआ, हमरे लोग के किचन मा आरओ लगवावा है। हाँ, अबे हमा दोनों में से जौन मन कही तौन पी लिहो। दोनों पी लेब, दोनों, दोनों पानी शुद्ध है। हेलो। अच्छा, अब हमरे लोग चला जात है, जौन कुछ कमी परी, मिस कॉल मार दिहो, फोनवा बेलौजिया में रहत है, जुरतिन्ने उठाई बोला जौन घटी दे जा। हाँ, हमरो फोनवा रिचार्ज है, बेलौजिया में रहत है नंदोई। अच्छा, ठीक है। चला ललका दीदी, अब जरूरत परी तो फोने से मिस कॉल मारिहैं तो लाग दे जावा जाई। हाँ, वह तो। बहुत बढ़िया आइडिया तोहरे नैहरे का हो। खाना पानी घटे तो तोहरे भौजाई लोग के लगे मिस कॉल मारो, तब खाना लइके अइहैं। बेलौजी में फोन हरदम रहत है। तोहरे दोनों भौजाई के बैंक में फोन धरा रहत है। तो औरो कोनो रुपया पैसा हो का कि जमा करे रहती बैंक में? अरे, उहे बेलौजिए बैंक हुआ। तू गजब मजाक करत हो, हंसी लागत, अच्छा खाओ। देखा था हमरे नैहरे कस रकम रकम का मिठाई उठाई ठंडा वंडा धरा रहत है। हरदम हर घड़ी जहाँ देखबो वहीं कुछ ना कुछ खाए वाला चीज धरा रही। आहो, और गैसवा पर लागत है तोहरे भौजी लोग कुछ बना नीक चीज तोपे ही। ए, मिठइया खाबो? खाओ, तू तो नीक ही रहा। हौ ठंडवा पियाई दो यार। तोहरे नैहरे जब से आन तब से दारू पिए के नाय मिला। हमें लागत है 6 महीना अगर तोहरे नैहरे रह जाई ना तो हम सुधर जाब, हाथ नाय लगइबे। हाँ तो यहीं दारू छोड़े ट्रेनिंगियो ले लो ना, मरे छुट्टी पाइबो। अरे लाओ यार, तनी जल्दी खोलो, मिठइया खाई, ठंडवा दियो पी। हाँ, नाहीं तोहरे भौजइया उजइया टपक परिहैं तो कहिहैं लल्लात रहा था दादा। हाँ, हाँ, सही कहा, चुपस खा घुसुक दियो। अरे नंदोई, आज किचन घूमत हो? अरे बापई, ये तो यहीं आए परी हो, भले कहो खात नाहीं देखी। हाँ, जान लो इज्जत पानी रहेगा हमार। अरे वो भौजी हमन से कहन ना कि चलो किचनवा चलो हमार टहर लियो, कि हमरे नैहरे किचन कैसन है, चलो देख लियो। ये हाली अउते नाहीं जनते ही हो। तो का अब है, इनके घर नाई हुआ है? मने इन्हीं के ससुर का बनवावल। टहर घूम ले, एक्को पैसा और केहू के लाग है, उन्हीं के तो लागत है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया किचन उचन बना है आप लोग का। हाँ, तो तनिक अब चला जा नंदोई, अगर टहरी भय हुआ, तो चली हमरे लोग और आगे का इंतजाम करी खाना पानी। अभी ना देखे हो तो सुतारे देख लियो। देख लिहन, देख लिहन, कुल एकदम सुतारे देख लिहन। चलो हो। अच्छा चलो, तू बाहर वहाँ बैठो, पाँच चुरा के लाग दई जाब कोनो हिसाबन, ठीक है, खा लियो हाली हाली। अरे तू बतुआए में बाझ गयो, हमार ठंडा हाथ से निकल गए। ये बोल के तलाक हो, चोरी दई जा, पी लियो। हटा जा, हटा जा भौजाई लोग, निकल के चली, वहीं बहरे बैठी, आप लोग बनाओ। हाँ, नंदोई। या ललकी दखिनहिया, ऐसा कैसा काम चली रिया? 2 महीना होइगा नंदी का रहत, ना कहियो कुचरी उठाई ना बढ़नी रिया, बहारी तक नाई देत ही। अरे हमारे जिज्जी, अरे उहे कुल हमहू कहे वाली रहन, बकिर त दादा यह सोचत रहन कि अपने मुँहे निकार देब तब अब्बे ललकौ जिज्जी हम्मे दोदि दीहैं, तुहू दोदि देबू, दोनों जनी हम्मे दोदि देबू। हे बड़की जिज्जी, हम तो बाऊ यह कहित है कि ना होए तो तू कहो। अच्छा, काव कही? अरे जिज्जी, ऐसा बात बात में हंसी हंसी में कहि दो कि यार नंदिया तनी बहारी टारी दिया करो। बड़ी तू होशियार हो। हम कह के चली अपने नंदी से तीत होई या तोहरे लोग मीठ बनी रहो नहीं। तोहरे लोग से एको परवा ना कमजोर होए पावा, हम चली अपन कुल कहि के बिगाड़ ली। ये तब बाऊ यही हिचका दाजी मा तब नंदियों का आराम रही। ना वह कहा चाहिए, ना तू कहा चाहबू, ना हम कहा चाहब। तब तो मौजा ही मौजा। अरे हमारे जिज्जी चुप रहो, चुप रहो, आवत ही नंदियो, आवत ही। भागो ना, केहू कहा चाहता तो हम ही कही। आवत ही तो कहिन दिया। अरे तो तू कहि देबू अगवा तो पिछवा हमहू कहि दिया। तो जो सब है कही तो हमहू कहि दिया। हाँ तो वैसे ही एकता बनाए रखो। ए भौजी, हमार सड़िया धोए रही हो? हाँ बहिनी, धोए नाई दे रहन कलिए। दुई ठू रहा ना? हाँ, हाँ, दुई ठू रहा। हेरी तो मिलत नाई है, कहाँ धरे हो? आ दादा, हम ही पक्कवा पर से उतारी ला रहन, अपने कोठरिया मरगनी अब टांगे हई। अच्छा हे ललका भौजी, तू सूजी वाला हलवा बड़ा बढ़िया बनावेलू, चलो बनाए दो तो, खाए के मन कहत है। हे बच्ची, खान दिमगवा पहुँच जात है, तनी भर बहारी टारी दिया करो। ए तनी सुनो हो, हमार मोबाइलिया कहाँ धरे हो? अरे सुनो पहिले, अरे हम कहन सूजी क हलवा बनाए दियो, तो हमरे मझिलकी भौजी जौन ललका हई, कहत ही कि अरे नंदियो तनी बहारी टारी दिया करो। तो ऐसा हुआ था। अबहीं तक कुल दुलारी रह्यो, अब गन्हात हो। जस जस दिना बीती, वस वस भौजैया ऐसे आपन रूप देखाइहैं असली। कचाए लागी, कचाए जानियो। अरे तो हम 6 महीना तक रहबे रहनी है, 2 महीना में कचाए गई सब है, लागत तो ऐसा है। अच्छा चलो तू बताओ हमार मोबाइलिया कहाँ है? अरे जाओ अम्मा कोठरिया में लगाए है चार्ज पर। ठीक है, ठीक है। हे भौजी लोग, भाई इनके सामने हम्मै ना कुछ कहो, हम तोहरे लोग के बहुत बड़ाई करे है इनके मुँह पर। अबहीं हम 6 महीना रहबे रहन, 2 महीना में कचाइ गइउ, बहरवावे काहे लागेउ? एक हाथ हुआ तो चलो बहारी दी के चलो हमरे भौजी अकेला एक जनी ही। देखी था इतना इतना जनी हुआ बहारे के माखत ही कि हम बहारी, बहार देबू तो कटि जाबू, जंगरा कम होइ जाई, जतने जांगर कम होई उतने दुबराबू। नाहीं बहिनी, हम्मै रहे दो मोट। मोट है तो अपने लिए अपने भतारे के नीक लागित है। कितना तू भैया के नीक लागत हो, हम खूब जानित है। बिना नीक लागे राख्या हाँ। अब तक दुरियाइ देता, बैलाइ देता। अरे नंदिया, तनी बहार बहार देना, टाड़ा लाग जाई। हे भाई, उल्टा सीधा मुँह से ना निकालो, बहारे के हम बहार दिया, लेकिन वह नीक से कह दिया करो। हलो नंदियो कुचरिया। हे ललकी दखिनहिया, अरे भाग चल रे, भाग चल, कुचरी पकड़ाइ दी है, कैसो भाग चल, नहीं पे कुछ टेट पर सुनइबे करिहैं। ओ ललका दीदी, भाग चलो कि जने रोजा बहारा करा। हाँ, हाँ, आओ। भई ही रवणवक जैसा मामा माली सुमाली माल लेवान। पटीदारी शुरू कइ दिहीं। यही नाते चार अक्षर पढ़े लिखे रहे के चाही। कुल भौजाई थोरो ना एक मेर होती है, नहीं वाला ऐसन होती। तनिक भर पढ़े लिखे होती तो विचार होत कि नंद से कस बोले के चाही, कस नाई, उनसे पटीदारी करे के चाही कि नाई। इनके लोग से बढ़िया तो जौन एक ठो बहुते जाहिल होती, उन्हन तो बुद्धिदार होती। कइ लिहीं हमार पटीदारी, बहरवाइ लिहीं घर। लियो नंदियो खाना खाओ। हाँ लियो, कुल धई दिहन। ई कौन खाना हो हो? हे सही, आही। अरे बाप रे बाप, ई तो खाली सुखै रोटी। ई का दखिनहा भौजी, मने देत लाज नाई लाग सुखै रोटी। अरे हम तहार नंद रहन, चाहे हमें छुच्छा पानी पिया के राखे होती, कौनो बात ना है, मने जाति का नंदोई और सुखै रोटी। अच्छा नंदियो, जानत हो घर मा 40 परिवार हैं, केउ दिल्ली, केउ बम्बई, केउ पूना, केउ पंजाब, केउ नेपालवा बोले, केउ कहूँ, केउ कहूँ, सभे ठौरे ठौर छका छका अपने अपने मर्दे के साथे परदेस बिराजत ही। और तौने महिया वही में से खाली पूना वाली आई है शायद, और बकिया पाँच छह जनी गाँव पकड़े है। और जे जे देवरान जेठान ही घर में एकी शहर पकड़े ही ते चमन्नी नाई गाँव पर भेजत ही। पूरा नात बात हमरे ही लोग संभारे है जितना जनी गाँव पकड़े है। तो नंदियन से कौन भीड़ परी है, हाँ? बड़की माई, मझिलकी माई, छोटकी माई, इतना जनी से इतना बिटिया घर मा रहन, और तौने पर खाली हम ही एक ठो ऐसन है जौन नैहरे कमाइत है। तो बहिनी, अइबो तो करू सबका संती, सभे आवत ही 10 रोज रह के चली जात ही, तू 6 महीना आयु रहा है। तो वैसे तुहाँ कौन भीड़ परी है? मने तू भौजाई हो, नैहर छोड़ा देबू का नंदिन का? नाही दादा, हम काहे कलंक अपने मूड़े पे लेके नंदिन का नैहर छोड़ाई का? मन आए दुख पाप अपने मूड़े पे लिया खाए, काहे भरे खोई जाए? हमहू दादा अपने नाते बाते में बोल जाब, सुतारे अपने घर मा रह नाई पावत हूँ, तमाशा करे रहत हूँ। बकिल तो है नंदियो, तहार नैहर हुआ, समझे के कोशिश करो। एक चवन्नी केहू यह महीना में भेजिन नाई है, 20 चक्कर बूढ़ा बूढ़ा फोन लगावत है, तब वह जाए के मझिलको का बड़का बेटवा भेजे रहे, तब यार मार मिठाई आह दिवाली के त्योहार मनाई गा है। अब फिर चला यार से फोने फोन, फोने फोन कोचे रहा और बेटवा पतोह लगे तब वनहु लोग दी हैं, 72 दाई लाठी कसो तो दिया था। तो मने भौजी अब यह साँटब बंद होइगे दादा, कि रोटी चबाई, फिर नोनो ले होती चाहे खटाई ले होती तो सर क्यों जात? अरे नंदियो, खटाई वटाई छोड़ी ना गए, हिचका दाजिम, ववन के हिचका दाजिम, ववन के हिचका दाजिम, ववन के हिचका दाजिम, एक दूसरे के हिचका दाजिम, अचार खटाई नाई नाई गए। तो तू ही नाई दिए होती जब एक दूसरे के हिचका दाजिम सब रहे। आ दादा, 10-15 किलो ले आम छिलो तो कहूँ दुई डब्बा भरत है। अकेला हमरे मान का नाई रहा नंदियो। बलु कहे दतुला बहिनी छिल दिए रही तो जानो आधा किलो ले एक डब्बा मने भरी गया रहा कसी का। तो न लुआ के डारिन सब खात का खा खा डारिन खत्म होई गए। गजब गजब लीला है हो तोहरे घर का। हे बहिनी, खाए लिहो, पनिया दे दिए बाटी वही सरका सरका। जात है हम और काम देखा है। यार, हम तो कहित है ऐसे निक तो आपन घर रहा। मने देखत हू अम्मा कितना मानत मोहात रही। ई तो बात तू कहो, ई तो बात सही है। अपने ससुरे मा जौन मन कहे तौन करो, जौन मन कहे तौन खाओ। हियाँ आओ भौजाइन के अंडर मा। भौजैयन का ई नहीं सोचे के चाही कि हमरे मर्द के जे पैदा करे हते, एनहु लोग का करे हते, एनहु लोग का हक है। कौनो भौजाई नहीं सोची हैं, बहुत बिड़रे भौजाई सोचे नहीं। अब तू जानो तहार काम जाना, हम बाऊ नाय रह पाए मेर, हम जात हई। हमार महतारी हमा हमार मुँहे निहारत रही जा हरदम। तुहे मिठाई सूखी रोटी तू खाओ। अरे अच्छा है जुनिया, खाओ सुखा, भिनवा भरम कौनो ना कौनो भौजी लोग हमरे इंतजाम करिहैं, हरदम सुखा थोड़ा खवाइहैं। खाए के परबे करियो कैसो, एक रोटी खा के पेट भाट के पानी पी ली। यह लियो, अरे तनिक सुताई देखो, यही का कही जात है, नैहर का सुख चैन राजा बड़ा निक लागई। ई का हो भौजी, ई का वाला आपत है मुड़वरिया खड़े खड़े, सुते नहीं देथियो, मने मूड़ धइली हमारा देनी नहीं अगर उठ परब। और हे देखो, अनहु दोनों जनी गोड़वारी ठाड़ हैं। का बात है, का निहारा हो, देखे नहीं हो काहे से पहले हम? अरे वो कहत रहन बहिनी की, का बोले, केहू खाना में पानी बनावेला खाइए नहीं है। ऐसन है ना, होशियारी हमसे ना चले, हमहू नंदी होई अब्बा नंगा झोरी ले लिया। अरे बाप रे बाप, अरे हे जीजी, ऐसन ऐसन बहाना ना मारो कि पकड़ी उठाओ। आ दादा नहीं जानत रहन कि कह दिया नंगा झोरी ले लिया। ऐसन है ना भौजी लोग, कलाकारी तोहरे लोग कम देखाओ, मुँह बना बना जौन चली आहियो। हट जाओ, हमें सूते दियो। हमहू बड़े उम्मीद से नैहरे आए रहन, हमरे भैया के जरिए से तू आहियो। जेकरे भैवे रहल तेसे पूछो, सभे उम्मीद राखे रहत भौजाई नीक मिले। हमरे भैवे के जरिए से आहियो, हमार पटीदारी करो भर ना बताए दीत है। भैवे से ज्यादा जितने भौजाई के मोहात रहन, उतना तोहरे लोग। हे बाबू चलो, भैवे से ज्यादा हमरे लोग का मोहात रही कहा थी। मारी कुल गुड़ गोबर कह दियो तोहरे लोग। ऐसन ऐसन उम्मीद पाले रही थे कि चलो अपने भौजाई के बारे में इतना अच्छा अच्छा चीज सोचे रही थे, मारे थी कुल मने अमिरथा कह दिए थी। सूत के तोहरे लोग के बारे में सोचत रहन। और ढेर कचवाओ ना, हम वैसे चली जाब, जानी गन तोहरे लोग पटीदारी करत हो। जीजी भाग चलो, देखो अपने मुँहे निकाल दिए, हम वैसे चली जाब। तो का करे, तीत बनबू। भागे रहे दखिनहिया। अरे चलो हम पीछे में आई। अब तो बाऊ यस काम नाई चली। इनके लोग दिन ब दिन पटीदारी करत जात ही, बढ़ते जात हैं इनके सबकर। अब तो जहाँ आँख लगा के सूती तो वहूँ आँख खड़ी होत ही। दीदम डर ना है, बेशरम होइ गई। जैसे को तैसा, बेशरम के साथ बेशरम। चली देखी वह कहाँ है। ई तो नाई सोचत ही चार दिन का जिंदगी हंसी खुशी गुजार दी भौजइया, बड़ी काली नहीं। हमरे हिचका दाजी मरी जात ही अब। ए, का कहत हो? अरे हमरे भौजइयन का तो अत्याचार बढ़ते जात है। ओ, हुआँ कोठरी में सूती रही तो हुआँ पहुँचे लागी हम जगावे कत्ती। वहाँ पहुँची गई तुहाँ जगावे कत्ती? तब और का, तीन के तीनों जनी पहुँची, कहीं खाना बनावे लायक नाई है। हम कहें अब्बे नंगा झोरी लिया, बड़ डेरानी, डेरानी, जाने हो, एकदम डेराई गई। हम तो बाऊ मरी जात, अपने घरे आराम है। 72 लड़के घर में हैं, ऊपर से चार चार पाँच पाँच भौजाई, तीन तीन बुढ़िया माई। ये तो कहो 40-50 परिवार हमरे घर में बाटे, पूरा खानदान वाना इकट्ठा रहा था। आधा जने जानो दिल्ली बम्बई भागा हैं। हमरे नैहरे कब्बो गिने लगबो, कब्बो 20 परिवार नाई पइबो। हमेशा कचर कचर, कचर कचर भय रही। अब बताओ, हम चर चर दाई चली अथरम पिसान सानी तब खाए भरे काटा था जाने हो। अपने घर मा रहन आठ नौ परिवार का पिसान सान लेत रहन, बनाए लेत रहन छुट्टी। चलो, हम तो कही थे भाग चलो। अब का भाग चलो, चलो निकरो। जानत हो, अम्मा तहार ऐसे हमें धीरे से छुए रही, जौन हम तोहरे लगा जाके रोवे लाग रहन। आओ, वही लगा रे, अगर तू कहे होती कि अम्मा तहार धीरे से छुए ही, तो हम अइबे ना करी तिहाँ। तो तू जौन मेर रोयू कि जान पर अम्मा हमरे तुहाँ खलियाए डारी। होई, चलो, अब नैहरे महतारी एक झापड़ मार दे तो नाई खली, सास मार दे तो खले। आखिर ससुइयो तो आपन महतारी हुआ, जैसे अपने नैहरे महतारी वैसे अपने ससुरे महतारी। चलो बैग वैग तैयार करो। तुहीं तो लबलबान रहो, बढ़िया बढ़िया हमरे नैहरे में खाए के पइबो, हमरे भौजाई हैं, बहुत मानत ही हम, कुल सामने आई गए। अरे तो दूर के ढोल सुहावना होत है, सथवा रहो तब थाह लागत है। चलो धरो उठाओ, होई गए तहार। तू तैयार रहो, बस हम निकरते हई। ओए दादा, ऐसे नहीं तो अपन घर सब सोना है। अरे हे नंदी, रुक जाओ, अरे साड़ी सूड़ी लई लो विदाई, तब जाओ, ऐसा नाई ठीक लागत है। हाँ, ऐसा नाई ठीक आत है, लई ले, ई विदाई उदाई लेत चाही। और का? चलो, कम से कम तोहरे लोग के इतना तो गौती गए, इतना तो अकिल है, नाई चाही तोहरे लोग धरे रहो आपन। अरे हो देखो कस हबर हबर भागत जात ही। बताओ ले, मुँह खोल के कहन बिदैया ले लो नाई लिही। जाए दो बाबू, अब कहा गए, हमरे लोग का गलती नाई है। बताओ ले, हाल नंदी वंदी रिसिया जाए ना, तो आटब बंद हो जात है। अरे तो किया चला मनावे, अब इतना रिसियान ही मनबो नाई करिए, जात ही तो जाए दो, का करा जाई। अरे बाप रे, जैसे हमार बेटवा पतवा है, हमें भूजत है, वनहू लोग के लड़किया वाले वैसे है भूजा, हमार सराप है। हम सराप का देब, दुनिया की है रीति है, ऐसे हुआ तय है। जैसे हमरे साथे करत है हमार बेटवा, वैसे ओकरे आगे उतरे। वैसे बढ़ी का ओकर लड़के बच्चे ओकर सतइहे, तब हमार जीव जुड़ाई सरग में बैठे बैठे देखब आँखिस। हम्मे तो जीते मरक समान कई दिहिस। जैसे कुल चिजिया कत्ती तरसावत है, खाए पिए के नाय मिलत है, दादा पतोहिया बना के देत नाय ही, चले गए नैहरवा। वैसे है हाल ओकर औलाद करे आगे चल के। हे अम्मा जियत ही हो? आय, ई तो अवजिया सुनान जैसे हमार पतोहिया। अम्मा, अम्मा रे, हे देख उठ। अम्मा देख तोर बेटउआ और तोर पतोहिया। अरे हमार अम्मा तो जियत हो, तुम्हें देख के बहुत खुशी भय। काहे बच्चा मनावत रहू का कि मर जाई? कैसा सा लौट आयो, 6 महीनों नाई होए दिहो। अरे हमार अम्मा, हमा माफ कर दियो। हम सोचत रहन तू 6 महीनों में फुटुक जाबू, जब ताकत का चीज नाई पेबू खाए पिए। हमार जय रुआमा तय रुआमा तोहरे लोग का सराप चुका है। अब सराप वापस नाई होई। हम सूते सूते बहुत कुछ सोची था। अरे अम्मा हमार, हमा माफ कर दे। बस खाली मौतिया नाई हुआ था। अरे हमार अम्मा, हम तोका मरही नाई दियब। अरे बच्चा, हमार मरद आज नौकरिया होत तो हमरे हाथे में इलसिन पिलसिन रहत तो ऐस नाई करते सथवा। इलसिन पिलसिन जेकरे हुआ था तेकर कदर करत है बेटवा पतवा। हाथे पे लिहे रहत है, हमरे तो चवन्नी हाथे में नाई है, हम कुछ गुनत हौ। ऐसे दयू करे तोहरे हाथे में चवन्नी ना रहे। अरे हमार अम्मा, हम तुम्हें मरे नाई दियब, चाहे तोहरे हाथे में इलसिन पिलसिन रहे चाहे ना। अब्बे अन्हे भेज का फल फ्रूट कुल अच्छा अच्छा ताकत का चीज बढ़िया बढ़िया कुल खाए वाला मंगाई था, अब्बे काट काट कुल दियम रकम रकम का फल खायो। अरे अम्मा, हम पपिस्ता पिस्ता से घरा खाली नाई रखब, कीवी मंगइबे, बहुत बहुत चीज मंगाइब अम्मा, पाँच छह फल हरदम धरा रही रकम रकम के, और ऐसे थरियम कुल मेरवा काट के दिया करब तुहें। एक्के मेर विटामिन नाई, कुल मेर के विटामिन पायो। कैसे इतना सुधर गए पतोहिया? अरे अम्मा, अपने घर यस कहूँ नाई सुखा है। अरे बचवा लोग, अगर आपन औलाद अपने मूड़ब धई के कुछ सोचें कि हमरे सथवा ना ऐसे हुए, तो कब्बो कोनो चीज गलत करबे ना करें। अपने मूड़ब धई के तो तोहरे लोग कोनो चीज सोचत नाई हो, ये गमा हमरे सथवा ऐसे हो सकत है। अम्मा, अब केतना शर्मिंदा करबे, रहै दे। हम तोर बहुत सेवा करब अम्मा, त हमा पैदा करे हे। अब अम्मा चाहे हमा पैदा करे रहो चाहे ना, हमहू तोहर सेवा करब। नाही बचवा, केहू के सेवा के जरूरत नाही है, ऊपर वाले से मनाई था, अब हमा बोलाओ अपने लगे, सुकून मिले हमहू का। हम तो चाहित है इतना कमजोर होइ जाई, इतना कमजोर होइ जाई कि परान निकल जाए हमरो। अरे अम्मा, हम तोर परान निकरही नाई देबे। अब्बे देख केतना चीज जुटाई था, रोज अपने अम्मा का ख्याल रखब टाइम टाइम से, खाए पिए वाला चीज। अब भैंसी के दूध चाहे गाय का दुहा के लाइब अम्मा, तोका 1 लीटर पियाइब रोज। लागत है एकर सरवा मार के खदियर दिहिन। का रे बेटउआ, कौनो बात होइगा ससुररिया में का तोरे? वैसे तो नाई तोरे आवे वाला हो हमरे लगे। अरे नाही अम्मा, कौनो बात नाई भा, हमार भाई लोग इतना अच्छा, इतना मानत हैं। कौनो बात नाई भा रे अम्मा, बस खाली तोर याद आवत रहा। एक दिन सपना देखन हमार महतरिया मरी गए, हम आनन फानन में इनसे कहन चलो माई मरी जइहें, कुछ हाथे नाई आई। हाँ, तो इहो जान लो, हमरे जीते भर घरा घर है, ओकरे बाद देखो तोहार घरा का होई जाई। कुल मालूम है रे अम्मा, कुल मालूम है। आ दहिजरू, तुहा कुल मालूम है, तब्बो तो तू कुल बिगाड़े हो। तू ही सुतारिया रहो तो तोहार मेहररुआ ना आए, तुहा कही चलो यहाँ, चलो वहाँ। सही बात कहत है अम्मा, सही बात कहत है। हे, चलो ना, कापी पेन लइके लिस्ट बनाइ दियो, अम्मा का टाइम टाइम से कुल चीज खाए पिए के देबे। तब और का? जाइत है अम्मा, कपड़ा उपड़ा धो उठाइ ली, तब आइत है तोहार हाथ गोड़ दबाइत है। अम्मा रे, हमहू जाइत है बाजार से तोका कत्ती कुल चीज लाइत है। चलो हो, चलो। कुछ तो बात है, ऐसा नाहीं हमार बरवा पाक गा है। अरे उमीर होई गा है। ससुरारी बड़ा घमंड करे रहे, ससुरारी घमंड चखना चूर। चलो दहिजरू, तुहें देख के सबका बेटवा पतोह सुधरा।